का हो, तोहार आवे क ये टाइम है? का करी, आज बहुत लेट होइ, घरे बहुत काम रहा। अरे तो घरे तोहरे काम बा, कहूँ तोहार बुढ़वा बीमार बा, कहूँ कुछ बीमार बा, तो हम का करी भाई? हम तोहरे मेरे पैसा बढ़ाबे इतना दे के, हर बिना टाइम के टाइम अउबू तू। का करी, हमरे बाबू की तबीयत ज्यादा खराब रही, इसलिए लेट होइ गया है। अच्छा। हाँ। त ई कई बजे हमार कमो होए? कमो कइ देत ही मालिक। हाँ। बिगड़ा जिन, हम चलते ही फटाफट सब काम करी, जितना काम बा तोहर सब काम कइ देब हम। अच्छा। बार झरले बाड़ू, सेंट मरले बाड़ू, काहे भोरे से मूड तू बिगड़ले बाड़ू? राउर दिल हमरा दिलवा पर राज करता, राउर दिल हमरा दिलवा पर राज करता, तनिका पायल उतार दी आवाज करता, तनिका पायल उतार दी आवाज करता। जा फटाफट काम करा सब, तुरंत सफाई कर जा, पोछा लगा जा फटाफट। हाँ, ठीक बा मालिक। हाँ, जा। का बताई, इतनी हैंडसम नौकरानी बाटे, एका अगर हम छोड़ देबै ना, तो समझ ला अपने पैर पे कुल्हाड़ी मार देबै। इतनी हैंडसम बाटे, का बताई, दोबारा हम पाई ना सके, तो एकर हटाई देब घर से, एकर नौकरानी। हो, ऐसे बीमार हो, एकर बाप बीमार हो, चाहे जे बीमार हो, ऐसे हमसे का मतलब, पर आवत बा, केतना लेट लपेट आवत बा, आवत बा, इतनी हैंडसम बाटे, का बताई। मन त कहत कौनो दिन कौनियाइन ले का, का दिन अखबारी में भरिन ले, जौन 100-200 ज्यादा ले आऊ, का करे ससुरी के। का बताई, जाई आज, अजुआ मन कहत बात जाई, देखी कुछ लुरियाई, देखी कुछ कहत है, मन में आवत लाइन पाइन पे कि ना। सारे टेंटमेंट मार के चलत है त बताई। का बताई, मालिक जना कुछ बोलेन ना, इतना लेट कई के आए हैं, और नहीं तो आज हमें बहुत डटतेन, पता नहीं कैसे देख लेतेन, हमें गाना वाना गावे लागत हैं, जना गाना गावत रहन, भुला गए, नहीं बहुत डटतेन। चली जल्दी जल्दी बाहर के जाई, अब पोछा लगाई।